ओ भाई साहब। अरे भाभी जी, सलाम। हाँ, जय श्री राम। के हया तू भैया? अरे हम सलीम हई। हाँ, तो हम का करी सलीम हया? और तोरे लाज शरम नहीं बाटी, ही बैठ के हगत हया? अरे भौजी, हम तो 8 दिन का हगत हई, तू आज देखू तो हम का करी? अबे साले। 8 दिन से? हाँ। काहे भैया, 8 दिन से ही हगत हया? अरे गांड धोए पानी नाहीं ने। पानी नाहीं ने? हाँ। काहे, क्यों पानी लाइके नाहीं गए कि पानी लियइबे नाहीं केरा? अरे भौजी, पानी कहाँ पे जवन लियाउब? आए, कैसे जाई मांगे हम? अरे का बात करता भैया, लावा हमही दे देत ही तोहे पानी। हला, ला भौजी, एक डब्बा दे दे, हम गांड धोए ले, पानियो पिए काम दे। ए, पागल हो गए है का? आय? गांड धोवे कहा था, ठीक बा, पिए खातिर काहे मांगत है? अरे भौजी, जब हमरे यहाँ पनिये नाहीं ने, तो हम इतना पानी में नहाबो करब, इम गांडो धोब, इम पनियो पियब। ई बताओ, ते कहाँ से है? ये फंस गया। अरे, तोहरे बगले से, और कहाँ से? पाकिस्तान से। अरे, अरे, ई का भौजी? नदी के गाड़ू, पानी ना लात देबे। निकल यहाँ से, निकल। अरे भौजी, तोहरी यहाँ के सरकार पानी बंद कइ देब, हमरी यहाँ के पिए के नाहीं आटत, गांड धोए से आज 8 दिन की ही बैठा आई। हम बॉर्डर क्रॉस कइ चला आए रहे भौजी। चुप, दलाल कतौ का। अरे आर्मी वाले भैया, जल्दी आवा, अपने हिंदुस्तान में एक ठे पाकिस्तानी घुस गया बा। अरे जल्दी आवा। अरे भौजी, अरे हम पकड़े, जल्दी आवा। ए भौजी। रुक, रुक, धैर्य रख नाती। अरे जल्दी आओ।